केहू बा? अंदर बहरे आवा। हाँ, के है? भैया रुका, काउ चाहत रहा? भैया, मैं कुछ नाहीं चाहत रहा, वैसे गलती से आइ गया आपके हियाँ। लड़किया लेके आई है, कुछ जरूरे चाहत रहा होए। भैया, हम ड्यूटी पर से लौटे रहे, हमारे बिटिया के ना भूख लगा रहा, ओही खातिर दूध चाहत रहा थोड़ा। कहो भैया, तू काम करे जात हा, बिटिया के लिए जात हा, इनकर मम्मी कहाँ है? भैया, इनकर मम्मी छोड़ के चली गई बाटिन ही, इनकर देखभाल हमहिन करी थी अब। बताओ, इतनी अच्छी बिटिया बाटे इनकर, पता न कहाँ छोड़ चली गईन। भैया, हम उनका शौक नाहीं पूरा कर पावत रहे ना, इस नाते छोड़ के चली गईन ही। आजकल मेहरारू ऐसे होबे करत हैं, जब उनकर पूरा शौक नाहीं होत तो कहाँ शादी कर लीन है? भैया, वो अंते शादी कर ले बाटिन, जहाँ हैं वो खुश रहें, हम इतने चाहित ही। अच्छा, तू बैठे, हम तोहरे बिटिया खातिर ना दूध लेके आवत ही। आवा। जात रहन, उनका जाए दिन होता, का करे रोक लिया है? बेचारा एक छोट बिटिया लेहे बाटे, अगर दूध दे दे तो का हो जाए? तू जिहिन के देखा तिहिन के मुहान रहत है। देखा, उनकर मेहरारू रही, उनका नाई मोहान, छोड़ चली गई, तो इतनी अच्छी हो तू, हमरे साथे रहत हो। ठीक बाटे, जा तू उनका दूध दा, हम ना जाबई। ठीक है, जा। ले भैया। भैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन हमारे बेटिया के दूध दे दिए पिए खातिर। एमन भैया कौन धन्यवाद काहे के है, ये तो हमार फर्ज है। ठीक है भैया, हम जाते हैं। ठीक है, जाए। छोटकऊ, कब तक बिटिया के लेके ढोई ढोई काम करबा? दूसर बियाह कइले। भाभी, हम दूसर बियाह ना करब। वहू आए अगर ऐसे भाग जाए तब का करब हम? छोटकऊ, सब एक जैसे नाय रहते, वो भाग गए तो सब थोड़ी भाग जाए। भाभी, अगर हम बियाह कर लेबै तो का हमरे बिटिया के ख्याल रखे? बिल्कुल ख्याल ना रखे, बिना हम बिल्कुल बियाह ना करब। बिटिया के महतारी वाला प्यार तू थोड़ी दे सकबा, बिटिया के प्यार ना महतारी दे सकत ही। देखा भाभी, हमसे जितना हो सके ना उतना प्यार देबे इनका। हम पूरी कोशिश करब कि हम इनकर महतारी के नाई ख्याल रखी। छोटकऊ, इनकर मम्मी के पता नाई चला कहाँ बाटिन कहाँ नाई। भाभी, हम काल एक जगह ही काम पे गए रहे ना, बिटिया के भूख लगा तो एक जने के घरे गए दूध मांगे खातिर, तो वहीं देखा रहे हैं, लेकिन बिल्कुल बोली नाई हमसे, ना बिटिया के मोहानी ने। तू एक्कउ अखन नाई बोलक हमरे साथे चला तू। भाभी, हम कैसे बोली उनका, वो वहाँ बहुत खुश रहीन ही, ये भी ना हम बोले नाई। हम ऐसे महतारे तो देखे नाई कि अपने लड़के के देखे बाद मोहाइन। भाभी, तू मोहाए कहत हऊ है, दूध मांगे ना तो अपना दूध ना लेके आए हैं, जेकरे साथे रहत हैं ना, वो लेके आके देहेन हम्मे।